उसका माँ। अरे का करबू तू? तू का करबू? का करबू? तू का करबू? नहीं आई है तू लड़े क्या फिर? तू लड़ाई आई। तू चिंता जिन ला, जीजे कैसे न रखिए, दुनू भैया आए रहेन, ओसे ना रखवा निकले, अब हम चलते ही, कैसे ना रखिए, उनका जबरदस्ती रखवाओ, और ना रखिए उनका मरबो करब। चला पहले तुमको बताओ, हाँ, चला, चला, देखिए, चला। चला जल्दी। जय राम भैया। जय राम, बैठे। अरे बैठे ना, हम कहे जब आप कहबा तबही बैठे। बैठे, कहाँ गए रहे? कहाँ गए रहे, आजकल जनते ही है, आम के सीजन है, टकोरा फकोरा ही अटोरे बटोरे गए रहे, खाई गए रहे, और कहाँ। तो टकोरवा बटोरे गए रहे, हुआँ अपने वाले पेड़वा में देखा, फरा बा कि नाहीं, गदेला देखी तोरत हैं रोजे। नहीं, नहीं, अपने वाले पेड़वा में फरत बा, लेकिन ई बतावा, अब अकेल अच्छा ना जाए तो लिया ये इतने भाभी श्री की। फिर यार भाभी श्री के अपने बात कहा तू, ओकर आदत जानत है ने। भनभनात हिन तब, लेकिन यार सूरज भैया ही गोसन ना तो ज्यादा शहर चला गए। अरे वो चला गए बाबू, रसिया के देखा था रोज घर से भगा रहा थे। अब हमारी पड़ा ही कहा थमाऊ चला जाई। अब कहा तही भाभी के लिए ये अब खाना पीना जानते हैं तो का बना हमका देख ही नहीं आई है तो एकदम। अब देखा। समझ तो बड़ा भाई है, ये तो थोड़ा कम करेगी। अरे नाई, बुआ का लड़का है तू, एकत हम जानत है, माल हमार सोचता ही है। आवा दीदी, आवा दीदी। हाँ, रुका, देखी कौन आई है। एक लेके। का जीजा, तू दीदी के ना रखबा? अरे भाभी श्री, अरे भाभी श्री, बहुत अच्छा केहू जवन आई गए। अबे आप एक चर्चा होत रही। अरे भगवती गाड़ू हम ना होई कि ला ए इंतार भाभी। तो काहे के मुँह ना लटकाए हो भाभी? का देवर है? सकलिए एक ही जगह तो मिस्टेक हो गई। यह तुझसे मिस्टेक तू रखबा कि नहीं जीजे का बताओ बस। मतलब अब ले तोहार बड़का भैया आए हैं, छोटका भैया आए हैं, अब तू आई हूँ। आप ये कहा था, आप टेंशन जिन ला। भैया कहाँ ना रखे, अबे चर्चा ही होत ना। आप भाभी, चला अंदर। जा। अरे आप चला अंदर। जा। आप अंदर। कहाँ हम अंदर जाए? इनका समझा ना, जोर तमाचा मारब ना। अरे, जवन आए के अंदर का भी का तू बाहर रहबू को लड़बू का? हम जाते घरे। का दीदी करे? को हम पहुँचावे यार। अगर हमें दीदी कौनो परेशानी बे ना, अब पूरा पुलिस केस पूरा चल रहा है, सब कुछ हुआ जी। अच्छा, एक बताई, हाँ। जैसे बोला था हूँ, तू हमार जो सड़ुआइन लागे, ते हमरे बुआ का लड़का है ना, तो इनहु तो लागे। का हुआ है? अरे, थोड़ा हंसी मजाक कई रहा यार, वो कमाल हुआ दिक्कत जाए। हंसी मजाक दुनिया करा था। ना? सड़क के हथवा जिन लगावा, नहीं तो वहाँ जोन तमाचा मार भैया बस सही। दीदी, तू जा घरे में। ए, रुक। ए, जीजा, घरे में जा। पहले रुक जा। केस चलत बा, लियाई के आऊ। हम ठीक है, मन के रख लेते ही, लेकिन पहले की न्याय किहू जी। दीदी, अब कुछ ना करबू ना? हाँ। अगर पहले की न्याय किहू। प्यार से रहबा, प्यार से रहबा करब। ज्यादा अगर करबा ना, जैसे तब की काढ़े रहे ना, अब की तो का वैसे फिर काढ़ब हम। हमका काढ़बू अब की ने? जब काढ़े के मानो तोहार झगड़ा फिर चालू है। या देखत यहाँ, देख ले। तू दीदी, वो सही कहत है ना। का कहत है? का कहत है? अगर तू प्यार से रहबा, तो प्यार से रहिए। अगर तू मरबा, तो न मरिए तो का? बिल्कुल। ले, पाया, मुँह न दौड़े जाता है, हुआँ का मुँह न दौड़े जाता है? अरे, तो मुँह न लगा दौड़े जाते, सड़ुआ ही नहीं तो देखा था, का बात? हम जितना कहते वैसे करे के बा, का ध्यान दियो। हाँ। नहीं, तो फिर आ, आ करबू, तो फिर वैसे हम जाते हैं। वैसे करबू कि चली जाबू फिर तू। हाँ, चला दीदी, आप घरे में। अगर हमका फिर मरबत, फिर तो कैसे काढ़ब, फिर कहबे, "ए, ए," रोई लगा, फिर हमका काहे मारू हूँ, काहे मारू हूँ, तब कहबे। वो तो समझ में आए तोरे, तोरे समझ में आए, हमरे समझ में आए। तब ये जवनी आई है, दौड़िया है, करत आए ले, तब ना समझ में आई है। हाँ, छेड़ी मुँह ज्यादा, छेड़ी मुँह पी पी जौन बौरा था ना, एक दिन आउबे, जौन लाठी मार, टूट गए टंगिए। कल कहता, कल कहता रे। अरे, तोहसे बतलाते कि यहाँ रच के सढ़ुआइन के मतलब का होत है? मुड़वा पे चढ़ गया। भैया, बतावा, लखबा उनकरी, कौनू में लखी? एके है ने का बतावा? बड़े अच्छा छोन्नरी अस मोह लइके आई हैं। कौनू में लखी? तू अपन देखा सियार साथ। यही सियरवा पे, यही सियरवा पे ने, तोरे भैया लोग भाग ने, या ले जाने बना मीस दे आने, लेके आने। अरे रोज, मिला रोज की चाही, रोज की चाही, रोज की चाही। अरे करियंडू मिला है, हमार दिल तो भी गोली में। ओका देखा तही। हाँ। अले मिलावा देखा, देख ले, ले, देखा। चाटे आपन। हाँ, ये है। दबावत ये है। चला तोका देखा, अगर रचो, अगर आपकी आई बाई केहू ना, ठीक है, ध्यान देहु। हाँ, तू आई बाई जिनका, जौन छड़ी मुँह पे आवत है ना, बउरा था तूने। ज्यादा कादे बोलू जी, ना तो भाई मूड़ो खराब हो जाए। का हो? झगड़ा कर आई हो ये? हाँ, तू झगड़ा कर आई हो ये? ए भौजी, ई बतावा, ई कब छेड़ी मुती रहे, कब ई छेड़ी मुती रहे? नहीं, भैंसा के मूती है, जैसे उधर बोलत की है। अरे यार, बगैर देखे दो ना कहीं। उधर राक्षस तो है ही है ना। और तू कौन राक्षस कम है? तो कौन राक्षस तुमसे कम ही हो तू? तू कौन राक्षस कम है? अरे का करबू तू? तू का करबू? का करबू? तू का करबू? नहीं आई है तू, लड़े क्या फिर? तू लड़ाई आई हो। नहीं, हम तो लड़े, फिर लड़े क्या? ए, ये तू ज्यादा बोलता है। जे तू साथ जा, तू घर में निकल। अब देखत हो, देखत हो कैसे बोलत जा, तू घर में जा।